एतनी देर से खड़ी हैं चटकीला बहिनी। अरे अपने बेटवा पतुआ से कहि दियो निकरे बहिनी करवा में से, काहे नाहीं निकरतीन? निकरे तो परछन वरछन कइ जाए बहिनी हो। अरे मोटका दीदी, हमहू तो उहे अगोरी थन। अपने बेटवा का अबहीं थोड़ी देर पहिले आवाज लगाए रहेन कि निकरो दुनो मिला, परछन वरछन के लिए खड़ी हैं मेहरारू। पता नहीं काहे निकरते नाहीं ना, निकरते नाहीं हैं। यस कैसे नाहीं निकलत हैं? मने आवाज आवाज लगाओ। अरे बेटवा निकल आओ, निकल आओ दादा, दुल्हनिया उल्हनिया लइके परछन वरछन करी। मेहरारू खड़ी हैं सब गाँव टोला मोहल्ला के परछन करे के लिए, हम सबका बुलाए के लइके आए हैं। अरे बहिनी, तू तो एकदम कारे पे चढ़ी जात हउ दादा। अरे कारे पे से नीचे उतर कर गोहराओ, दुलहिन दुल्हा हिन कारे मा, कारे के नीचे उतर के तनी बोलो तो। तू तो और सास बनी है, हाँ, मने सास का करवा मा तिनची तो मतलब। अरे बहिनी, हाँ समझ गएन, समझ गएन, अब ना बोलो दादा। अरे निकलो रे बेटवा, ए बेटवा, अरे बेटवा, बहरवा निकलो तो करवा में से। अरे बड़की दीदी, मने यस कैसे इनके बेटवा हैं, मने सोई गए का वही गड़िया मा? का पता रात भर बियाह शादी भय है, बैठे बैठे मंडप मा बेचारा थक गए हुए, यही नाते सोई गए हुए गड़िया मा। अरे देखो चटकीला बहिनी, कहूँ सोए हुए तो नाही गए दुलहिन दुल्हा, रात भर के थका मांदा रहा हुए। ए दुलारे, ए दुलारे बेटवा, दुलरवा, ए दुलरवा, अरे दुलरवा सुनते नाही ना। का रे दुलारे, अपने अम्मा के लिहाज शरम है कि नाही कुछ तुहका? एतनी देर से मने करवा के बहरवा से गोहरावत हई, गोहरावत हई कि निकलें, तो हम परछन वरछन करी, सूप ऊप लिए खड़ी हई कब्बे से। मने पागल समझे हो हमें का? अरे हाँ बेटवा, मानी थे दुलारे कि तू हुआँ शादी बियाह मा रात भर नाही सोवा हो, थका हारा हो, मंडप मंडप मा थका हारा हो, रात भर नाही सोवा हो। कोनो बात नाही बेटवा, ये लास्ट रसम आए, परछन वरछन करवाई लियो, फिर आपन जाओ जाए के आराम करो, सो जाए के। अरे काहे बड़की दीदी लास्ट रसम आए? अब्बे तो अंगूठी हेराई के रसम होई, कोहबर पूजा होई, हाँ नाही तो अबहीं दुलहिन के मुँह देखाई रसम होई, पैलगई रसम होई, हमरे सब पैसा पइबे, सब हमरे सबके गोड़ धरिहें। मने काहे लास्ट रसम हुए? अबहीं तो इनके पूरा दिन आज अइसन बीते वाला है, रात में संझा के कहूँ जाए के आराम करे का मिली? हम घरा से तुहका नोटन के माला पहिनाई के भेजे रहेन, मने हुआँ मेहररुआ ले तो नाही लीन बरतिया मा। अरे बेटवा, कुछ बोलो तो तू, बिल्कुले नाही बोलत हो, एको शब्द नाही निकलत बा तोरे मुँह से। का बोली? अरे अम्मा, तोहार दुलहिन ना उतरी, तू परछन हमार कइ लियो अकेले। का कहो रे, मने तोहार दुलहिन एतनी इंग्लैंड होई गई कि उतरी ना? मानी थे तोहार लव मैरिज भय है, लव मैरिज। मने तोहार दुलहिन परछन करवावे का ना उतरी, तो काल से रोटी सोटी, खाना पानी, चौका बर्तन लीपना सैतना, ई कुल कहाँ से करी दादा? आए, आज गाड़ी पे से नाही उतरी तो। अरे जौन है चटकीला बहिनी, का पता सोचत हुए आज लास्ट बार गाड़ी मा बैठन है, काल का कब बैठे का मिली, काल से कौन पता साइकिलिए से ना आवे जावे का पड़ी सब कहूँ, तो आज अच्छे से अघाई के बैठी लेई। हाँ, यही खातिर में अच्छे से अघाई के कार में बैठी हईन। काल से फिर बर बाजार, ससुरारी, नैहरे सब जगह ही साइकिलिए से जाए का है ना, दहेजो मा साइकिलिए मिला है आखिर। अरे झिनका, तू का हमार मूड खराब करत है फालतू के दिमाग? हाँ, वैसने हमार दिमाग खराब है और तू फालतू के बात बतकही कहि के दिमाग खराब किहे है। मानी था साइकिल मिला है दहेज मा, काल से साइकिल इनसे घूमे का है, आज से कार मा जौन है कि बैठे का नाही मिली, तो एकर माने ई थोड़े ना है कि दुलहिन परछनियो न करवावे। हाँ, तो फिर का करबू, का करबू जब दुलहिन नाही निकरत है परछन के लिए? इनके अपने बेटवन के परछन कइ लियो, अब का करबू? निकालत है कि नाही दुलरवा अपने दुलहिन का, कि तुहका बताई अब्बे, अबहिया से मेहरारू के गुलाम बनी गयो। अरे अम्मा, तू तो जनते हयू, हमार दुलहिनिया बहुत पढ़े लिखे है, और जौन है कि ना, हुआँ रही है बम्बई मा, तो जौन है बम्बई वाला उनके दिमाग मा सब भरा है, गाँव के रीति रिवाज नाही जानत है। बम्बई वाला रीति रिवाज, बम्बई वाला रीति रिवाज जानत तो बम्बई मा तो चार पहिया के गाड़ी दहेज मा दीन जात है, साइकिल नाही दीन जात, तो साइकिल कौन मेर के दइ दीन उनके बाप? अरे अम्मा, उनके बाप उतना अमीर नाही ना, लेकिन लड़किया जौन है ना, बहुत पढ़ी लिखी है, तो वही नाते वह रीति रिवाज यहाँ के नाही जानत, बहुत फैशनी है, नीचे जमीनी पे पाँव उ नाही धरी। ऐसे कैसे नाही निकरी? मने हमरे गाँव मा दुलहिन आए है और दुलहिन कारे में से नीचे नाही उतरी। दादा रे दादा, कौन इंग्लिश मैन के पढ़ी लिखी इंग्लिशवा के बिटिया आए बाटिन। अब्बे हम निकाली थन, अब्बे देखो चढ़ के गेट ओट खोल के निकाली थन करवा में से कैसे। ए चटकीला बहिनी, तू टेंशन ना लियो। हट रे दुलारे, तू पाछे हट, हट पाछे, हम दुलहिन का निकारी थन, हट बगली हो। ए दुलहिनिया, निकलत है कि नाही कारे में से कि हम गेट खोल के तुहका हाथ पकड़ के घसीट के निकारी बहरे? मने हमरे गाँव मा आयु, हमरे गाँव मा गोड़ न रखो। जब गोड़वे नाही रखे का रहा तो बियाह काहे किहू रहा है? निकलो, निकलो बहरे, नाही तो अबे घसीट के पकड़ के निकारब जबरदस्ती, जबरदस्ती परछन करब। हाँ नाही तो हमरे सब बेवकूफ बाटेन जौन इतनी देर से सूप चलनी लिए खड़ी हन परछन करे के लिए। अरे अरे दादा रे दादा, पोल पट्टी कुल खुल जाई, जो कहूँ दरवाजवा खोल दीहिन चाची तो। अरे रहे दियो चाची, ओका आराम करे दियो, सोवत है करवा मा आराम से। निकल बहरवा निकल, निकलत है कि नाही खोली गेट? निकला जल्दी से। मैं निकल रही हूँ, गेट खोलने की जरूरत नहीं है। अरे दादा रे दादा, ए बड़की दीदी, ई का हम देखी थन बड़की दीदी? हे बिटिवा तो पैजमिया और बनियनिया, ई का वाय पहिने हइन? यही मेर के दुलहिन, यही मेर के दुलहिन तो पहली बार जिंदगी में देखेन है बड़की दीदी। हे भगवान, अब का होए चटकीला बहिनी के? अरे हाँ, यही से तो उतारत नाही रहा दुलरवा अपने दुलहिनिया का। अब कुल मांजरा समझ में आवा। दादा रे दादा, एतनी विदेशी दुलहिन आए हैं अपने गाँव में। दादा रे दादा, ई सब देखे के पहिले हम मरि काहे नाही गएन? हे भगवान, हे परमात्मा, हे राम, हमका भइये यही लगते, यही लागे उठाए लियो। तोहरे घर मा जगह हुए तो एक कोने मा आए के लई जाए के हमका बैठाए दियो, भगवान बैठाए दियो। अरे हमरे घरे यही मेर के पतुआ आइ गए रे दादा, पूरे गांव जवार मा यही मेर के पतुआ केहू के नाही आइस है। हाँ, चड्ढा बनियान पैजामी वाली। हे भगवान, हे दुलरुआ, हे दुलरुआ, तू का करे रे? अरे तू पूरे गांव मा हमार नाक कटाए लिहो नाक, हाँ। तू यही मेर करे से पहिले मरि काहे नाही गयो, उच्छिन काहे नाही होई गयो? यही से अम्मा हम उतारित नाही रहेन अपने दुलहिन का, हम यही नाते नाही उतारित रहेन। हम यही से कहत रहेन कि रहाय दियो, बैठी रहाय दियो, चुप्पे से लई जाए के घर में घुसेर दीत। लेकिन तुहका परछन बिना बरी रह्यू, पगलान रह्यू ना, तो करो परछन, उतारो आरती। हमार दुलहिन है, पढ़ी लिखी है, विदेशी है, दिल्ली बम्बई में रहे वाली, शहर वाली है, तो अब का करी हम? अरे तो दुलारे, दिल्ली बम्बई में रहे वाली बिटिया, एकर ई मतलब थोड़े ना है कि आजकल के दुलहिन मने नाही साड़ी लुगा पहिनतिन, मने लहंगा तो पहिनिन लेतिन जयमाल वयमाल मा, हाँ? तो भइया तोहर जयमाल यही मेर पैजामी और बनियाइन मा कई डाले रे। हाँ, हाँ, हमार दुलहिन यही मेर पैजामी और बनियाइन मा ही शादी कई डालिन। उन्हें ई कुल नाही पसंद है, साड़ी लुगा, लहंगा लहंगी। का रे दुलहिनिया, तुहका साड़ी लुगा लहंगा लुंगी नाही पसंद है, तो का हमरे घर मा यही मेर रहबू? ऐसन चले? जी मम्मी जी, मैं तो ऐसे ही रहती हूँ और मैंने शादी करने के पहले सब कुछ बता दिया था आपके बेटे दुलरू को। हाँ, और वादा भी कर लिया था कि मैं ऐसे ही रहूंगी। तोहरे मम्मी जी के ऐसी की तैसी। देख लो जी, देख लो, तुम्हारी मम्मी कैसे कर रही है मेरे साथ, देख लो तुम। खबरदार, हमरे घर मा जो एको कदम रखे तो, हाँ, इंग्लैंडियन हो चाहे फिंग्लैंडियन, इनका यही लगते लइके जाओ, इनका हियाँ से लइके जाओ, इनके घरे छोड़ के आओ, जाओ, जाओ हियाँ से लइके। दुलरवा नास काटा, उच्छिन काटा, एका यही लागे कार मा बैठाए के लइके जा। यही मेर के बिटिया, यही मेर के पतुआ, हम आपन पतुआ नाही मानित, परछन नाही तो टरछन करबे इनके अब्बे हम। अरे अम्मा, ई का करत हयू? अब बियाह होइ गए है हमार, परछन उरछन उतार लिया और घरा मा लइके चल अपने पतोहिया का स्वागत सम्मान कर। ई सब तो रस्म रिवाज है, काहे करत हयू अम्मा नौटंकी? अरे अम्मा, ई का करत हयू? रहि जाओ देहजोरवा के पूत, रहि जाओ। अब्बे तुहका हम बताइत हन, मने दुलारा, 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 दुलारे, दुलारे करत करत एतना दुलार देखाए दिहो कि यही मेर के पतुआ लइके आयो हमरे घरे दादा। ए सासू मम्मी, खबरदार, अब ये मेरे पति हैं, इनको जो हाथ लगाई ना तो अच्छा नहीं होगा। अरे दादा रे दादा, अब इनका देखो, मने बेटवा कुछु नाही, पति पहिले बनि गए। देखत हू बड़की दीदी, आजकल के जमाना जुग। अरे छगनवा, छगनवा का कहत रहिन यही चटकीला कि संभार लियो, नाही तो हाथ से निकल ही जाई, बिगड़ गए बाय बहुत, तो हाथ मलत रह जाबू, बहुत पछताबू बादी मा, नाही तो लगाम लगाए लियो। और आज देखो इनके बेटवा खुदे इनके मुंह पे तमाचा मार दीस, यही मेर के मेहरारू लाई के। चटकीला का कहूँ मुंह देखाए लायक नाही छोड़िस। यही नाते सब कहत है कि आपन घर शीशा का रहे तो दूसरे के घर मा पत्थर नाही फेंके का चाही। चटकीला आपन बेटवा तो संभारी नाही पाइन और चली रहिन हमें ज्ञान दिए। अरे बहिनी, उ तो हमहू देखत हई, लेकिन झिनका तुहका यही मेर नाही बोले के चाही, केहू के जले पर नमक नाही छिड़के के चाही। देखत हू चटकीला के हाल कौन मेर भय बाटे। यही मेर के पतुआ भगवान सात दुश्मनों का ना दिए। देखत ही एकरे तनको लाज शरम है नाही। एक तो यही मेर के कपड़ा पहिने है आधा तिहाई, और ऊपर से जोन मेर के टपट टपट बोलत हईन और कहत हईन, "ये हमार पति हुए पति।" चलो बहिनी, हियाँ कौन मेर के तमाशा हमरे सब देखे आए हन। कहा गए रहा कि चलो परछन करा जाई, लड्डू बतासा पावा जाई, तो हियाँ तो मार कुटाई झगड़ा होए लाग। चलो हियाँ से लड़े दियो इनका सास पतुआ का। ए मोटी औरत, आपको ज्यादा बोलने की जरूरत नहीं है, ये मेरे घर का मैटर है, तो आप लोग प्लीज गेट आउट। हाय रे मोरे राम रे राम, बड़की दीदी ई तो गेट आउट कह दीस, गेट आउट। एकर मतलब जानत हो इंग्लिश में का है? एकर मतलब भाग जाओ अपने घर का, भाग जाओ। चलो बड़की दीदी चलो, अब तो मार कुटाई होए का चाही, लड़े सास पतुआ आपस में। ज्यादा गेट आउट, गेट आउट करे के जरूरत नाही ना, अब्बे हम बता देब हमरे सब के हई, अबहीं हमरे सबका जानत नाही हयू। जाओ, जाओ, मुझे पता है आप लोग कौन। कौन हो? आप ललका हो और तुम्हारी बगल वाली झिनका है और सबसे आगे वाली मोटी औरत बड़की दीदी, जिसे सब बोलते हैं, वो है। मुझे सब पता है इस गांव के बारे में, कौन कौन रहता है इस गांव में। भैया बहिनी लोग, अगर आप सबका ई वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।